जौनपुर मुरई सुने हो? हाँ। यो मोट मोट, यो बड़ा बड़ा। मुरई में बसले मुरारी, मुरई में बसले मुरारी, करारी बा हमरी मुरैया। मुरई में बसले मुरारी, करारी बा हमरी मुरैया। का हो? अरे भौजाई आइयो। मुरई चाहते रहे, मुरई। मुरई? हाँ। अब तोहार मुरई खाए गइल ही देवर ने। हाँ। का हम बताई, मुँह में जाते तो घुल जाला। मतलब हमार मुरई तो जमत है। एकदम जमत है। आज हम लेके जाबे सलाद बनावे खाम है। अच्छा, का करी भौजाई, मुरई कमई बोए रहे ना। अब त मुरई तो कुल गई बा ओराई, ये पालकी बची बाटे। अब पालकी ना है, मुरई भी बड़ा, कान में बड़ा बड़ा देता है। अब तुम्हारे बतिया नाहीं समझत हो। हाँ। अब पालकिया जौन बची बा, मुरैयो जौन हमने, एक आध बा मुरैया, बस छोटवार बा, हैं। मतलब अब भाई बतिया बा न, अब जनाए न। हम केहू के न दे, हमें तोहरे मुरई चाहिए। बतिया सुने, अब बतिया बा मुरैया न, अब मुँह में जाए जनाए न। बतिया रहे ठीक है। हाँ, समझत ना हो, तनिके देखा होशियार होइ जाए ना मुरई। दा, दा, उतार के दा, उतार के दा। खाबू का? अरे, तहूँ। ए, रहे जे कई बाटे, देखात बा। अरे, भौजाई, तहूँ एस बतियाई देत हू। अरे, क्या बतावे? काहे टेढ़ है वो? अरे, टेढ़ हो, तबे समझ में आए जाए त। हाँ? वो रेटा देते हैं? अरे, तोहार भी कौन रेट है? पूरा बस्ती छोड़ के, पूरा ई कोयरान छोड़ के हमें तोहरे मुरई निक लगल, पता न काहे। हाँ, हमार मुरई निक लागत है? बात ई भौजाई ना, अपने मुरई के हम बहुत संच के, जौन है, सींची त खाद पानी देई त, तब मोट मोट होत है, रुल्ला की नाई। और दिन रात एम परल रहला, हाँ। दुबरा जाते हैं। दुबरा आई का जाते भौजाई, जब मुरई के सुख मिले ताटे, त हम दुबरा जब चले, अब मुरई जब चौचक मोट मोट बड़ा बड़ा होए, और एकदम जब मुँहे में जाए, तब लोगन गजब कर, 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 अरे कर। भौजाई, तो भाई हम सोचत रहे ना, फिर से मुरैया बोई दे और इदाई पारी मुरई जवन है। जौनपुर के मुरई सुने हो? हाँ। यो मोट मोट, यो बड़ा बड़ा बड़ा। अच्छा। हाँ, अगर मेहरारू चाहे के डाले के तबो न जाए वो। मतलब? मतलब इतना मोट है मुँहे में कैसे जाए, सकस नहीं जाए? अरे तो काट काट के अरे जाए। अच्छा, भाई वो इतने बड़ा है और मुरई जौनपुर वाली इतनी मोट। अब डलिए कैसे जाए? लेकिन ये तो जौनपुर के इतनी बड़ी है। नहीं, जौनपुर वाली ना है, ये नेपाल वाला, नेपाल वाला। नेपाल के लिए? हाँ, नेपाल वाला है ना। लेकिन कौनो भी मुरई हो, जब एकदम हमरे खेत में जब आ जाता है, तो हमार मुरई कहत है। तोहार मुरई ने? हाँ। हम वहाँ से देखत आली बगीचा के से, हम कही, "हयन, हयन, हयन, चली का?" देखत, देखत, देखत है, बचावत, बचावत सही है। अच्छा, अच्छा, अच्छा। काहे कि जाना ले, एक जगह से ला ले ना, हाँ। तो अगले बगले के भाई काकी मतारी कहिहन कि नहीं। अरे, एक ठारी को पतोहिया डाले। तो वही नहीं भौजाई, हमार मुरई जे जे डाले बा अपने में, आज तक कोई ख्याल करे बा कि हाँ, उनकर मुरई एकदम मुँहे में डालबा और तीत लागे, झराए, ऐसन लागे कि हाँ, मुरई खात है। मजा आवाला। हमार मुरई ऐसन मुरई है भौजाई, जानू? तब उहे सोचे भौजाई ने हाँ। कि इदाई पारी जवन है, अभी सीजन तो जात आटे। अब सोचे थे अगले सीजन में भाई खिचड़ी उचड़ी में भाई मुरई जब जात गोभी वोभी लगावा यार। हाँ, सोचे गोभी लगाई दी और इधर पे जौन बड़का बड़का आलू रहे, गोभी मटर कचकचाए खा मुरई के साथ में। अच्छा, अच्छा भौजाई, हाँ। और ये कहत रहे भौजाई, एकर रेटा बता। जैसे हमार मुरई प्रसिद्ध है, हाँ। वैसे तोहार नेमुओ प्रसिद्ध है, सुने है। हाँ, खूब बड़ा बड़ा होला। खूब रसौ निकला थे, चौंकत बनत मनई के। हाँ? हाँ, वही बतिया ना। गाँव वाले चर्चा करत हैं कि भौजी के नेमुआ एकदम जे चोंक लिहे बा, उ खियाल करत है। कहूँ आया बा? तो हम चौंकाइबू? हाँ। लेकिन वही दिन सूरजो हमें बतावत रहा कि के भौजी गए रहे नेमुआ हमें चटाए दिन भाई साहब, हमरे चक्कर आ गए। हमके कहे चटाए रहली नेबुआ हम अपना। कहत रहा, काहे भौजी खोल के भाई चटाए दे, हमरे चक्कर आ गए। हमके सही में कहा था, हाँ। तोड़ के चटौले रहली है। उहे मतलब वो नेबुआ जो खोल ना जाते, का बोकला रहता हाँ, ना? बोकला फोपरा खोल हाँ, के तब खिया बोकलवा खोल के कहे चटाए दिन भाई, हमरे चक्कर आए, हम गिर गए, हमके कहे कि, कहे भाई इतना, इतना मिर्गी उर्गी आवत होई, नेबुआ चटले से नहीं, नेबुआ तो खट्टा रहा। हाँ, खट्टा सही है। हाँ। एक दिन तोहूँ चटाए तो ऊपर चल जाता। नहीं, भौजी सोचत है ना, हम डेली तोहार गिराहक बन जाए, तो तोहार नेमुआ जौन है, चोंक चोंक आपन पेट जौन पचा दे। कौथा महीना? महीना? का भौजाई, तहूँ मजाक अरे, करत है। मतलब, कौथा महीना चलत हउवे? चलत ना है, बात यही बता। जनवरी चलत, फरवरी। महीने तो 11वाँ लग गवा, टोकर काली है। 11वाँ। अरे का भैया? हाँ। आजकल खेते में बुला लेता भौजी के। ना है, भौजी के नेमुआ हमार पसंद है भाई, देखा, देखा। अब इन्हें हमार नेमुआ पसंद आ गया है, वो का कहते था, वो मुरई। हाँ। अब इनके नेमुआ, नेमुआ भाई चर्चा होता है, तोहरे चर्चा होता है, नेमुआ तू जो उनके बखान करता है। अच्छा। तू जाके काले रहा, भौजी में आड़े आड़े चटौले रहनी है। हाँ, नेबुआ भाई सब है चाटत जेके मिलत है। अब हमार मुरई जौन हो, भौजाई के मुँहे लग ग बाटे। हाँ। अब यही नाते हमार मुरई जौन हो, कहते जब जब डाली तब तक तोहार याद आवत है। हम कहे, चला अच्छी बात हो गई भाई, हाँ। रेट बतावा, रेट बतावा, रेट। अरे भौजी, तोहमे कौनो रेट नहीं, तू वैसे ही लेके जाए, खा पिया करा, तोहमे भी कौन रेट लगाई है? वैसे? एक बात बताई भौजी। हाँ। इनके मुरई में खासियत बहुत खराब बा एक ठे। का हो ये? इनके मुरई में जानत हो, किरैया माछी रोज रहत है। नहीं भौजी, ऐसा बात नहीं हो। अरे, तू इतना दिन तक खाओ तो तोहे कुछ वो दिक्कत भा का? सही कहा है, सही कहा थे। अब जान तू, हमार बाबू मुरई बोए हन ना, एकदम लंबी लंबी बाटे, पतील पतील। बात सुन बच्ची है। हाँ। हमार मुरई खाए के बाद ना, इस पदान पदबन जितना पेटे में गया, सब पूरा बहरे। देखा भौजी, अपने ही बता दिया। हाँ, मतलब गैस के दवाई है वो। तो गैस के दवाई हो तोहार ना? हाँ। जौन मछिया हगले रहे नहीं, वह खाइले के बाद मनई पागल। नहीं भौजाई, ई बात नहीं बा। तू मजाक समझा था भौजाई, ऐसा बात ना है, हाँ? अरे, सूर्या देख। हाँ, हाँ, बोल। भौजाई भड़का दिया, जाने। भड़कावत ना है भाई साहब, तू गलत निगाह देखत है। निगाह ना, भौजाई देखो तो कुछ गलत तू कहे। अपने खेते में लिया चल, बड़की बड़की चाहिए। हाँ, तू चला, हम अपने खेते में लिया चलत है। जाते भौजाई। हाँ, चला आओ, चलिए हम। अब हमार मुरई हो रहा है कि वो जा सकत है भाई। जब हमरे मुरई में दम दिलासा ना रहे कि वो दूसरे की मुरई लेता हूँ। पलकिया, पलकिया। ना, पालकी, पालकी अभी नहीं, जा, जा, जा। पलकिया को हमरे खेते में। इनके खेते में कुल मिल जाई। एक काम कर भुजा, जा तू। अब हमार मुरई के सत्य जो ना खत्म हो गया बाटे। कैसन छेदार गइल पलकिया? हाँ, वो दुनिया का छेद बस हमरे पालकी में छेद रह जा। जा, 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 जा भाई, जा। चला, चला, आवा। जा निकला हटा, खांच ही ना पूरा जब तक अब जवन बाय ले सरऊ खांच दी पूरी पालकी छिनार हमार साईं उठी बतावा। दुई बंडल पालकी हम भेजे हो 50 रुपया का। जा वही सुरजा के मुरई खा, हमार मुरई ओराइए बाटे, बा नाई। बताओ, इतनी बढ़िया मुरई तोर फेंक दीने, इन्हें लाज शरम नाई लागत रहा।